जिस भजन में राम का नाम ना हो, उसी भजन को गाना ना चाहिए। हो चाहे बेटा जितना प्यारा हो, उसे सर पे चढ़ाना ना चाहिए। हो चाहे बेटी कितनी प्यारी हो, उसे गलियां घुमाना ना चाहिए। ला बासन वासन मांज डाई, बाहर बटोर ली तो खेते कइती चली जाई, नहीं मारे घाम के होई जाए रहा है। का रे मोटकी, अबे तुम बासन वासन नहीं मांजे, हैं? का करत रहे है अबे? अबे बासन वासन नहीं मांजा गवा, खाई पिए का कब खाई पिया भय है, अबे का करत रहे है? सोवत रहे है पहुड़ी? तोहार जवन है कि आदत खराब होइ गया है बोले बिना। जब से आई यहाँ अपने मन ही के करत हू, तुम नहीं रहे हो तो यह घर मा हमरे बिना बोले एक ठैया सीख नहीं है, कहती सो वह कहती होत रही ही। जब से आई यहाँ हमार चलता नहीं है, अपने मन के करत हू, एक टहल नहीं है कि अम्मा से बैठी रहती पूछ जांच ली। अरे सासू अम्मा, मांज धोए लीत है, हाँ जानीत है कबे न खाई पिया भा है, कपड़ा वपड़ा फींचे फांचे लागिन, बहारिन बटोरिन, और जवन है के अबे चूल्हा सैते का पारा है, तो हम कहिन ला बासन मांज ली, तब तक चूल्हा जुड़ाई जाई, तो सैत वैत के खेते कइती चली जावे। जबान तो 20 मीटर लंबी होइ गया है, कुछ बोले नहीं कि अकिल तुरंते बतावे लगिहैं हमें, हमें अकिल तुरंते बतावे लगिहैं, हमार बात एको न मानिहैं, अकिल पहिले बतइहैं। लाओ हम मांज ली, अम्मा को तो आदत यही है, बार बार आके इनके सुनबे तो सुनते रह जाबे। जब से है घर मा आई यही, जौने रोज आइन है बासन पहिले थम्हाए दिही ही, बासन झाड़ू, और का हुआ हमका पंचन के टहल करे का नहीं रही ही। मुला कि अब अउते मान यही से हमार स्वागत करी ही, तो अब तो और कई के करे का परी। ला मांज धोए ली इनके पंचन का बार बार आए दिया, हम सुनबे न करबे। हे अम्मा, बैठी हस का? हाँ सेजल, बैठी यही। और बतावा, कहाँ रही तू? जवन है कि खाई पी ली हू, तब से निखर गई हू घूमे। हम सोचत रही तहीं रहतू, हमार मूड़ थोक देतू, मूड़ मीन देतू। कइयो रुआ से तेल नून नहीं लाग है, या पंचन छुट्टी पइहैं न कबहूँ। तनी के अम्मा के मूड़े मा तेल वेल लगाए दी, तुमहीं लगाए देतू। हे अम्मा, पहिले एक ठैया खुशखबरी लइके आई यही, वहका सुना तो फिर जवन है कि तेल नून मूड़े मा लगवायु। अगे ऐसी कवन खुशखबरी आए रे, हैं? ऐसी कवन खुशखबरी आए जवन तोय लइके आई हस, हम नहीं जानित। हे अम्मा, अपन भैया जवन है सत्ता मा ना गा हैं भौजी लावे, अबही भौजी लइके आवत होइहैं। अउ का अम्मा, तुम पंचे जाने नहीं, भैया हमसे बताए हैं कि जाए अम्मा कह दे आरती वारती के थाली सजाए ठाढ़ रहिहैं, अबही भौजी लइके आई थे नीके नीके। फूरिन रे बिटिया, सही बात कहा थे तोय, भैया गा हैं भौजी लावे, हमें तो ना बताइस, हमें ना बताइस कि हमार नीके नीके पतुआ आवत है। चला भले है, हमार पतुआ आए जाए, हमका तो बहुत खुशी है, नीक नीक हमार पतुआ आए जाए। ये एक जनी आई है मोटका, खात झउआ भाई, टहल न करे कहे कुछ इनका। अरे राम रे राम, चाहे जितनी टहली है घर मा कई जावे, कौनो गिनतियारी नहीं न हमार पंचन के टहली के। सारा दिन टहली मा लाग रही थे, एको मिनट का छुट्टी नहीं पाई कि तनी बैठ जाई। तबो इनका सब जनी के यही जनात है कि हम कुछ करबे नहीं करी थे। अब देखा देवर जी जवन लइके आवत ही, वह कतनी टहल करत है, कतनी इनके सेवा पानी करत है, कतनी घर के टहल संभाल लेत है। देखब हमहू। हे बिटिया, अच्छा चल फिर सूप ऊप रंग दे, रंग दे सूप ऊप में नीके तीना विवाह उवाह लिख दे हमा। चल फिर चली, देखी हमार पतोहिया नीक नीक आवत होए, तो आखिर ओके स्वागत वागत करे का है कि नहीं? हाँ हाँ अम्मा, चल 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 निखार दी सूप ऊप। मन तो हमार कहत है कह दी, या बसनवा जवन है कि मांजे का है, यहू के लइ जाए के दइ दे, आखिर वनका पंचन का न स्वागत मा बासन झाड़ू पकड़ाउबू, हमका जैसा के पकड़ाई ही वसके उन्हों को तो पकड़ावे के चाहिए, आखिर वहू तो जान लिए कि घर मा यही सब टहलिया करे के पड़ी। यही आए हमार घर भाई। तब का भाई, तहार घर का हुआ अच्छा नहीं है का? घर मा केहू है नहीं का? अरे हैं, हैं, हमार बहिनी हैं, हमार भौजी हैं, हमार अम्मा हैं, हमार भैया हैं, सब केहू हैं घर मा, अंदरवा होइहैं, देखा बहिन इसका थी। अरे भाई, हमार पतोहिया तो कतनी सुंदर यह, देखा तो, देखा तो सीमा बिटिया, कतनी सुंदर भौजाई लावा है भैया। हे अम्मा, भौजी सुंदर तो हवा है, कतनी नीक या हे अम्मा, जींस टॉप भौजी पहिने है। हमहू भौजी से मंगउबे जींस टॉप तो हमहू पहिना करबे। जवन है कि बड़कई भौजी तो वही धोती लंगोटी पहिन लिया थी, नीक नहीं लगते। अब देखा भौजी नए जमाना के ही, नए मॉडल के ही, जींस टॉप पहिने हैं। हे बिटिया, हाँ, जींस टॉप तो पहिने हैं। ठीक है, ठीक है, जवन मन कहे पतोहिया के तवन पहिने, चाहे जवन मन कहे, अपन जींस टॉप पहिने, फिराक पहिने, सूट सलवार पहिने, धोती मन कहे पहिने, नहीं ना पहिने। अम्मा, पतोहिया पसंद आई कि नहीं आई, बताए दिहु भाई। अरे नाही नाही बेटवा, हमें तो पतोहिया बहुत पसंद है, बहुत ज्यादा। एकदम सुंदर, नीक, सुशील है, और का चाही हमें? बस यही तिना हम चाहत रही, यही तिना हमें मिल गए। अच्छा, लाई चला अंदर, मारे घामे के है। हे भैया, पहले हमें नियक चार तो दई दिया, आखिर भौजी कैसे न अंदर लाई जावा, बहिनी के कुछ दई दिया पहले, तो फिर जाए दिया भाई, नहीं हम जाए ना दिया भाई। अरे बहिनी, का लेबू देखा अम्मा, अब अति उसाई तो बहिनी हमार जवन है सीमा, हमसे मांगत यहाँ, देख लिया अम्मा। या बेटवा, अब यही बीच में भाई हम नहीं बोल सके बहिनी भाई के बीच में ऐसा माई। जवन है कि अब तोहार दू जने के मामला है, समझा। अब भाई जो बहिन रोकत या भौजाई ना लई जाए दे, जब तक वहका कुछ नियक चार ना दिया बा, तो दिए का तो परबे करी, दिया भाई। अच्छा ठीक है, ठीक है, जब ना मानिए तो भाई दिए का तो परबे करी। बड़के भैया भौजी कहाँ हैं? कहत तो रहा है कि भैया भौजी और एक मिला है, यहाँ तो केहू नहीं देखान है। अरे बच्ची, उनका सब जने कहिन कि चला नईकी दुलहिन आवत है, कहे चाहे नईकी दुलहिन आवे चाहे जे आवे, हम का करी, आवत है तो आवे दिया। जौन है कि जनबे करत हुआ आदत कौनी कौनी तिना के रहत है। हम चाहे जितना वनका सबका समझाई, चाहे जितना वनके सबके बरे कह दी, वनके सबके पल्ले कुछ नहीं पड़ते। हमार बिटिया सूप लाई सब रचिस गढ़िस, कहिस अम्मा चला भौजी का अपन अंदर लावा जाए। हमारी बिटिया तो हमार सेवा पानी करे, सब कुछ करे, अब तुम पंचे आए गए हा, अब तुमहू करिहो। बड़कई पतुआ तो हम इतना मयानिन वहका सोचिन हमार पतुआ आए गए है, अब हमका कौनो चीज के जौन है कि चिंता ना रहे, मुला वह हमें एकदम से बेकारे जानिस, कबो जौन है कौनो टहल हमार कहे अनुसार कबो करिस ना। अरे अम्मा हुए सही, नहीं करिस बड़की भौजी, नहीं करिस, कौनो बात नहीं। अब छोटकी भौजी आए गई है, या तो करबे करे सब टहलिया जौन जौन कहबे। हाँ हाँ बिटिया, अब तो हमार पतुआ आइन गए है, अब तो करबे करी। मोटकी, ओ मोटकी, का करत हे? आय, अबे सुनान नहीं कब से गोहराइत हे। काय आय अम्मा, का कहतू है? अबे टहलिन मत लाग रहिन है, भैंसी गोरू का चारा भूसा करिन जात रहिन चूल्हा बारे, नहाइन धोइन, का कौनो चीज चाही का तुमका? हाँ हाँ नानी हमरे, इतनी जून होई गई, अबे चूल्हे बारे जात रही ही। अच्छा या बताओ का बनवे जात हे? आज नीक नीक बनाओ, आज पूड़ी बनाई जाओ, सब्जी बनाई जाओ, खीर बनाई जाओ, हलवा बनाई जाओ, सब कुछ आज बनाई जाओ। आज हमार नई नई पतोहिया आई है, आखिर नीक नीक खाए ना। अरे अम्मा, वो बात तो ठीक है यार, मुला की व्यवस्था तो करे का चाही। अब दूध दही काहे के व्यवस्था करे नहीं यही, और जवन दूध उध आवा रहा सब चला गवा अपन दुकानी पर का, तो दूध है नहीं, अब दूधे बिना खीर कैसे बनी? और हलुओ के ताई सूजी मैदा कुछ है, थोड़ा सूजी ना है ना गजरी नहीं है, गजरी के बनाई डाई। और जौन है कि सब्जी रोटी की व्यवस्था करे रहिन है, वही बनवाई जात रहिन है, वही बनाई ली ताजे अपन खाई लिया जा तू सबके हो। और फिर बिहान बन जाते सब कुछ मंगा ली सत्तम के पापा से। देखा अब हमरे इनका नानी का, नानी का इनका देखा, इनका कुछ बतावे ना तो इनके कुछ सहूर अपने दिमाग से कर नहीं सकती हैं। जानत रही हाँ नई नई देवरानी आई है, अपन कुछ नीक नीक बने के चाही घरे मा, तो रोटी सब्जी बिढ़ाई के बैठी है, रोटी सब्जी। हम नहीं जाने आज पूड़ी सब्जी हलवा खीर कुछ बने के चाही। हाँ हमार पतोहिया रोटी सब्जी खाए नीक नीक। अरे अम्मा मुला की अब जब है नहीं कुछ तो कहाँ से बनी? अरे अम्मा बैठी हो का? अरे हाँ हाँ नईकी दुलहिन बैठी यही, बैठी यही। अरे भाई आज हमार नईकी पतोहिया साड़ी वाड़ी पहिन लेहे है का? आय? हम तो कबो सोचे नहीं रही कि हमार नईकी पतोहिया साड़ी पहिने। जब देखी न जींस टॉप पहिने रहू हम सोचे जानो यही तिना के कपड़ा पहिने। मुला की आज हमार पतोहिया भाई बहुत नीक लागत है, साड़ी पहिने यहाँ तई देखता। देख तो बड़की छोटकी का हमरे कतनी नीक लागत है, कतनी सुंदर यह है, कतनी नीक यह है और कतनी नीक साड़ी पहिने पे लागत यह है। आओ हियाँ, आओ हियाँ तो बताई। अरे मम्मी जी, अब हुआ का आई, चली कुछ खाना पीना के व्यवस्था तो करी, चली दीदी के साथे जाई, अपन जौन कुछ बने के हुए बनवाए ली। अरे तुमका पंचन का परेशान हुए के जरूरत नहीं है, या मोटकी बनाई, या मोटकी बनाई, अबे काल्हे चली आवत यहाँ, तुमका रसोइया में जाए के जरूरत नहीं है, ये जई दिन यह मोटकी तई दिन बनाई। अरे का मतलब है अम्मा तुम्हार पंचन के जई दिन यहाँ है? का हुआ दीदी कहूँ चली जाती है का? दीदी तो भाई रहबे करी है, हमारे जेठानी जी यही घर में आखिर रही है और फिर अब जब हम आए गए यही तो हम इनके हाथ का बटौबे, अब हमहिन का करे के परी, ये बैठी हैं अब तो इनके आराम करे के दिन आवा, अबे तक का यही करी खवाई, अब हमार पंचन के बारी है, अब हम करब खवौबे। देखियो, देखियो मोटका, हमार पतोहिया के गुण सहूर कौनी तिना के है, कौनी तिना बतावत यह कि हाँ, हमार अब सब कार्य करे के जून आए गए है। बड़ी दीदी, आप रह दिए करे कोनो टहल, हम कइ लीत है, चले केवल हमें बताए दिए का चीज बने और सब सामान वामान बताए दिए, काहे चीजी में का रखा है भाई। अबे ई चीज तो हम जानित नहीं, अबे कबो खाना पीना हियाँ बनाए नहीं, तो अब जानित तो है नहीं। अब चला आप बता दिए तो सब कुछ हम बना ली। अरे नइकी दुलहिन छोटका, तुमका पंचन का हम यही दिना बोलत देख लीना, हमार मन खुश होइ गवा। और जानत हा, हम सोचित है जैसे हमार छोट बहिन हुआ एकदम। हमार छोट बहिन यही दिना रही, कौनो टहल करी तो हमार हाथ पकड़ के हमार बाई बाई कइ दिए। और वही दिना एकदम तुम यहाँ। मुला कि अब आज तो भाई हमहिन खाए का बनउबे, तुमका थोड़ो बनवाई देबे। अबे नई नई आई यहाँ, अबे घूम टहल लिया घरे में, सब कुछ पहले देख लिया और टहल तो कराइन करे है। का मतलब है रे तोर? हैं? का मतलब है हमारे पतुआ के टहल करे के रही? हैं? काहे के ताई हमार पतोहिया टहल करे? तुम नहीं हो का टहल करे के ताई? हमार पतोहिया टहल कबो न करे, खाली बैठ के खाए बस। जैसा हम सब बैठ के खाए, हमार बिटिया बैठ के खाए, वही दिना हमार पतोहियो बैठ के खाए। और तुम्हार पंचन के जवन टहल है, अपन टहल कबो भुलायु ना। आई हो बियाहे में दिन ही झाड़ू पोछा याद नहीं ना, बासन वासन पकड़ाए रही है, भुलाई गयू, हैं? भुलाई गयू, सब भुलाइन जाबू तू। मुला हम भुलाए थोड़ो देबे, टहल सारी तुमहिन का करे का, हमार पतोहिया कुछो ना करे। अरे राम रे राम, या देखत है अम्मा का, कौनी तरह दीदी का सुनावत यहाँ। हम सुने रहिने कि जाना है कि दीदी अपन सौतेली पतोहिया ही जानो, वही के ताई हमें लगा इतना व्यवहार करत यहाँ अम्मा यान के साथे। मुला कि हमहिन का अब सुधारे का परी, तबे जान है कि सुधरिहैं अम्मा, नहीं यही दिना जबे हुए जिज्जी का सुनावत रहिहैं, हमहू कुछ न बोलबे तो। अच्छा जा, अब जौन टहल हुए करा जाए, का हियाँ ठाड़ होके हमार मुँह ताकत यहाँ। जात ही अम्मा, जौन खाए वाए का बनाइ लिए, फिर और जौन टहल हुए करबे। हमें आज तलक चाहे जवन हमार पंचन की अम्मा कहे रही हुए, मुला कि आज हमें छोटका के बात सुन के, मैं जौनी दिना हमका इतना प्रेम देखावत रही ही, इतना हमसे मयात रही, जिज्जी जिज्जी करत रही ही, हम सब दुख भुलाए गए ही। कम से कम हमार जवन छोटका है, वह तो हमका समझत ही, हमार बहिनिन के तिना है। भले कि अम्मा हमें सौतियल मानत ही, मुला हमार छोटका हमका तिनको भय सौतियल नहीं मानती। जिज्जी, रोटी बनवती है का, बने भयू? हाँ, हाँ, छोटका, यही पराठा है बनाई है। अम्मा कही कि अपन नईकी नईकी दुलहिन आई है और बनाई डावा, अपन सब्जी बनाई डावा, पूड़ी बनाई डावा और खीर बनाई डावा। तो हम कहें कि काहो की व्यवस्था है नहीं, अब दूध दही दई दीन अपन दुकानी पर का, पता होते पहले से तो ना दीत। और तो भाई अब हम कहें कि लाओ पूड़ी पराठा बनाई डाई, वही है पूड़ी बनाई है, पराठा है बनाई है, खाए ले हुआ है बहिन। अरे मोरी जिज्जी, काहे के ताई तुम पंचे इतना परेशान हुअत, ये हमरे समझ में नहीं आवत है। आखिर रोजे तो रहाय का है, चाहे जब बनाई खाए लीन जाए, चाहे जवन चीज। आओ, आजे कोनो जरूरी रहा है? अब वह बात तो ठीक ही नहीं है, तुम्हारे पंचन के कोनो जरूरी नहीं रहा है। मुला कि भाई अब अम्मा के अदियस रहा तो अदियस टारत नहीं जा सकते। कहीं कि अपन पूड़ी सब्जी हलवा बनाई डावा, नहीं पूड़ी सब्जी खीर बनाई डावा, तब कौनो भी चीज के व्यवस्था नहीं रही तो थोड़ा कुछ बन सकत है। तो हम कहें लाओ आलू भर के पराठे बनाई डाई, आलू पूड़िन बनाई डाई। अच्छा जिज्जी, एक बात कही, हम जब से आई यही भैया का हम जल्दी से घरे में कबो देखबे नहीं करीत। आवत ही खाली खाए भर का खाए के निकल जात ही। अम्मा कहा थी कि सारा दिन घूमा करत ही, का बात सही है? अरे छोटका, अब तुमका हम का बताई, भाई हमार बात मनबू है ना। और जान है कि अम्मा यही दिना कहा थी, जे केहू पूछा थे यही दिना कहा थी। हमार जब बियाह बर भवा तब वो पहले यही दिना कही ही, फिर जब सुनी कि देना लेना बढ़िया हुए तो फिर कहीं ठीक है, नहीं बियाह ना करती। वो तो आए के बाद में हमहू का पता चला है कि जौन है कि तहार बड़के भैया के सगी महतारी ना ही, सौतियल बेटवा ही। तो यही के ताई जौन है कि बहुत टहल करत ही, हम नहीं आई रही नहीं तो उसे हम का बताई, बासन मांजे, खाए का बनवा, झाड़ू पोछा करे, सब टहल करत रहे वही। और खेते से कई के आवे घरे में करे, घर से कई के जाए खेते में करे, हरहा गोरू का करे, सब टहल वही करत रहे हैं। जब से हम आए गए बेचरऊ का घरे के टहली छुट्टी मिल गई, मुला की खेते के टहल, हरहा गोरू के टहल, सब अबे करे के पर सारा दिन तो वही में लाग रहा थे अकेले। और फिर हम जाई तो हमहू करवाई थे। और ये जौन सीमा है, सीमा का करत ही? कुछो नहीं करती देवरानी जी, कुछो नहीं करती। महतारी बिटिया खाली बैठ के अडर लगाए रहा थी, तो उन्हें पे इतनी टहल करे के बावजूदो हमका कहिए तुम कुछो करबे नहीं करतू, कुछो करबे नहीं करतू। हम बोली तो बोली का, कुछो नहीं बोली तो हुए सही जवन करत ही करत ही। मुला की यह बात के हमें बहुत खुशी है, कम से कम तुम पंचे तो हमें इतना समझत हो। अरे जीजी, तुम पंचे परेशान ना हुआ, हम तुम्हार साथ कबो न छोड़बे। और रोटी वोटी बन गया है ना, ना बनी हुआ तो हम बनवाई पहले। नाही छोटका, रोटी वोटी बन गया, तुमका पंचन का परेशान हुए की जरूरत नहीं है, खाए का है बस तुमका। और धया यही भीतरी, यही लास्ट पर ये खाए डाए यही। अच्छा लास्ट आए तो एका उतार के धई दिया और चला चली, चली हुआँ हम शॉपिंग करे जाइत है, तोहरे पास जवन सामान खतम भा होई, वह सामान तुहू लइ लियो, हमहू लइ लेबे, चला हमरे साथे। अरे या दैया दैया छोटका, या तुम का कहतू है? हम तुम्हरे साथे भला शॉपिंग करे जाए के हमार हिम्मत यह है? आय, भला हमार हिम्मत यह है तुम्हरे साथे कि हम शॉपिंग करे चली जाई? अरे दैया दैया, अबहीं अगर अम्मा सुन लिही, धीरे धीरे भले की बोली है, नहीं अगर अबहीं अम्मा सुन लेती तो हमार जवन है मार मार के हड्डी पचनी सब यक कइ देती। भला कहा तुम तो बच्ची धीरे न बोलो, नहीं आज हमें मरवउबे करतू। अरे जिज्जी, का तुमहू, यहमा कौन डेराए के जरूरत है शॉपिंग करे जाए मा? चला हमरे साथे तो हम बताई। नाही बहिनी, हमार जाए के हिम्मत नहीं है बहिन, अम्मा से के जूझे पहर भर। जिज्जी, तुम केवल चले के लिए तैयार हुआ बस, बाकी सब कुछ हमरे ऊपर छोड़ दिया, हम अम्मा से बतलाए लेबे, हमका जौन बतलाए का है। आखिर का होए, घर मा जौन एक पतोहिया के साथे होए, वहू दूसरे पतोहिया के साथे तो होए के चाही, एक्के नियम सबके लिए है। का रे मोटकी, खाए वाए का बना कि नहीं बनाबे? तकती नहीं यहाँ से। हमार पतोहिया शॉपिंग करे जाती है तो हका का निहारत है? तुम्हरे नसीब मा नहीं है शॉपिंग वॉपिंग करे जाब। अरे दादा रे दादा, आइ गई अम्मा। अबहीं देखा है आज छोटका कहाँ के तमाशा ठाड़ करत है। इनका कही था कि हाँ तुम पंचे बच्ची चली जा, हमरे पीछे ना पड़ा, मुला या तो हमरे पीछे पड़ गए हैं। अबहीं देखा का कहत ही अम्मा से। सासू मम्मी जी, बड़ी जिज्जी कहत ही इनहू पास कुछ सामान खतम भा रहा है, तो अपन यहू हमरे साथे चली चलती, यहू सब कुछ ले लेती। अरे बाबा, तो ठीक ही है, मुला की पैसा कौड़ी चाहिए कि ऐसे चली जाई है, लाई ली है, इनके पास एको फूटी कौड़ी है। अरे मम्मी जी, आप पैसा के लिए परेशान ना हुए, पैसा हमरे पास बहुत है, और जिज्जी जवन जवन सामान हमसे कही हम सब कुछ ले देबे। अरे छोटका, तुम चली जाओ, काहे के ताई हमरे पीछे पड़ी यहाँ, हमार जाए के मन नहीं है। जिज्जी, तुमका पंचन का चले का परी हमरे साथे, बस हम जो कह दीन तो कह दीन, अब चले के तो परबे करी। या जवन यह, यह का जतने दई दी यही छूट, वतने या हमरे घर के नियम कायदा कानून बदलत है। यनका जवन यह मोटका यनका शॉपिंग करावे लई जाती है, यनके इतना पैसा ही फराद है, इनका माई का कुछ समझ में नहीं आउते, बड़ी जेठान वाली बनी है। अरे रहा दिया बे, घर मा बड़ी टहल परी है, देखत या बे खाली खाइन का बना है। अबे बासन चौका हरहा गोरू का सबई टहल करे का है, जा तू अपन शॉपिंग वॉपिंग कर आवा, जौन कुछ लिए के होए ले आवा। और ये चली जइहे का वहू खरीद लई है। या सासू मम्मी, वके ताई तुमका पंचन का परेशान हुए की जरूरत नहीं है ना जिज्जिन का। हम उहे सब टहल करवा लेवे, खाली ये हमरे साथे चले के ताई रेडी हुए बस। तो काहे के बरे के पीछे पड़ गया, हमरे समझ में नहीं आउते हैं। जौन है कि हमार बेटवा तुमका पैसा दिया थे, तुमका खर्चा के ताई दिया थे, किनका खर्चा के ताई दिया थे, इनका नहीं लेके जाए का है। आज तो जिज्जी हमरे साथे शॉपिंग करे चल के रही हैं। चला जिज्जी तो हम बताई। का रे तो या कहाँ के आए जिद पकड़ ले है यहाँ से। चला कौनो बात नहीं, जिदे सही। मुला कि अगर जिज्जी आज शॉपिंग करे ना गई, ना हम कुछ करबे, ना जिज्जी कुछ करी हैं। दोनों मिला आराम से बैठबे। जौन मन कहे तोहार सबके खात पियत जाया, करत धरत जाया। आखिर का हुआ, जिज्जी ये घर के पतोहिया ना ही का? जैसा हम यही वसके जिज्जी तो हैं, तो उनका काहे के ताई वैसा अधिकार नहीं है जौन हमका है? हमका कुल घूमे उमे छुट्टी है, इनका नहीं ना। हम कौनो टहल ना करिए, सब टहल करें। और जौन है कि अब जिज्जी कौनो टहल ना करिए, हम सब टहल करबे, समझू? अरे राम रे राम, ये छोटका काव काव आप बोले चली जाती हैं, इनके पंचन के कुछ समझ में नहीं आवत है। अच्छा छोटका, अब चुप हो जा, चुप हो जा, अम्मा से जबान ना लड़ावा फालतू। अरे जीजी, का जबान लड़ाई थे? हम तो जौन सही बात है तौन कही था। चला हमरे साथे शॉपिंग करे, चलती है कि नहीं चलती है? हम सब समझ गई, सब समझ गई, या यही दिना काहे के ताई करत है। बात तो खैर ठीक है कहत है, दोनों पतुअन के साथे हमें सही वही दिना व्यवहार करे के चाहिए। अब या थोड़ो आए कि वह सौतिया लिया तो हसे हम सब टहल करवाई, एक ही पतोहिया से कुछ न करवाई। बात अलग के अबे तक रही कि यही अकेले रही तो सब टहल करत रही। मुला कि अब ना चले, अब एक ठैया बैठी रही, एक ठैया करे या तो भाई ना चल पाए, सही बात या है। और हम इनका अब जौन है कि समझे का परे, लाओ कह दी कि चली जाए शॉपिंग करे, नहीं तो अगर दोनों हाथ जोड़ जोड़ बैठ जाइए तो को करे घर के टहलिया, हरहा गोरू सबके संभारे। अच्छा जा, जा, दो मिला जा, जल्दी से शॉपिंग वॉपिंग कई के लौटा हाली से। का अम्मा, फुरी न जाई शॉपिंग करे छोटका के साथे, हाँ? अब फुरी नहीं का हुआ, झूठी न कही रहे का? जा अच्छा जल्दी जल्दी, बियर ना करा। जिज्जी आवा जल्दी, हम आज से बताए दीत है, जिज्जी केहू परेशान ना करे घर में, हम पहले बताए दीत है। उनका कारे ताई केहू ना कहे, अब सब कार हम कहब करबै। हमार दोनों पतोहवे एकदम जैसे बहिनी बहिनी लागत यहाँ, दोनों साथे जाती हैं तो। खाए वाए का बन गा कि नहीं बनाबे? बन गा होए लावा खाई। अरे हाँ, हाँ, बेटवा, खाए वाए का बन गा है। हमार दोनों भाई पतोहिया आज शॉपिंग करे जाते हैं, आज हमारी जिम्मेदारी है सबका खवावे पियावे के। बड़की पतोहिया बनाए है, धरे है, अब सबका पासे खवावे के जिम्मेदारी हमार। अरे या, हम आज का देखित है भइया, आज सूरज पूरब के बजाय पच्छू से उग्गा है का? हाँ, हाँ भइया, सूरज पूरब के बजाय पच्छू से नहीं उगा है, उगा है पूरबै से। यही जौन नइकी दुलहिन आई है, यही जौन है घर के सब नियम कायदा कानून बदल दिहिस। हम जवन बड़की पतुआ के एतना बिगड़त रहिन, आज हमें सब समझ में आइ गवा, सही बात आय। आखिर वहू तो मनई आय, वहू तो हमार पतोहिए आय, हम ओके साथे बहुत गलत करत रहिन है। आज छोटकी पतुआ हमें सब एहसास कराए दिहिस। अब हम बेटवा जवन है कुछ न कहबे केहू का। अब अपन जवन टहल तुसे सबसे सपरे करा करा, और ना सपरे ना करा करा। अब तो हमार बुढ़ापा आइन गा है, अब सब केहू मिलजुल के रहा, हम यही चाहित बेटवा। हे अम्मा, चला कम से कम आज तो तुम हमें अपने मुँहे से बेटवा कहियो, अब आज हम बहुत खुश अही। हाँ बेटवा, तुम तो हमार बेटवा हबे, हमार तो सेवा पानी करत, मुला हम तुमका कबो पहचान ना पाइन। आज छोटकी पतोहिया हमें सबका पहचान कराए दिहिस हमसे। अच्छा, फिर जब अम्मा कहि देहे यहाँ जाए के सब जनी का शॉपिंग करे, तो फिर जात जा, जल्दी कइ के आवत जा। हाँ, हाँ भाई, पहिले जाई पहुँची तो कि ऐसे लौट जाई। कि नाही बहिनी जीजी हरू भाई, जो दुकान उकान पे जाए कुछ भी तो लगबे करत है सब कुछ खरीदे मा। यह दुकान पे नहीं परसिंद आवा, वह दुकान पे जाए, यही तीन अम्मा तो बियर हुआ तो शॉपिंग करे जाए तो। आज जब से हमार बियाह भवा, एक तो हम शॉपिंग करे जाए चाहे नहीं छोटका के जातिन, नहीं घर से हमार कहाँ कबो निकार हुअत रहा शॉपिंग वॉपिंग करे के ताई, खाली टहलिन के ताई निखरत रहिन बस। चला बहिनी हरिउ, कम से कम छोटका हमरे अम्मा के आँखी खोल दिही आज, नहीं तो यही दिना अम्मा करत रहती हमरे सबके साथे, बहुत गलत व्यवहार करत रही। मुला कि छोटका सुधार दिही, सुधार दिही चारे छह दिन मा। तो बहिनी जीजी हरिउ भाई, अब सब केहू मिलजुल के रहबे, अब नीको लागे। यही दिना अम्मा हमेशा हमका सबका बरबर बरबर लगाए रहे, तो भाई नीक थोड़ा कुछ लागत रहा है। मुला अब सब केहू मिलजुल के रहबे। हाँ तो भाई बहिनी जीजी हरिउ, वीडियो कैसी लगी? वीडियो पसंद आई हो तो वीडियो को लाइक कर दे जाओ, चैनल को सब्सक्राइब कर दे जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।